अरे अरविंदवा। हाँ भैया। कॉलोनी के यहाँ हम कितना कमीशन मिला रे? 20,000 प्रदमुआ देस, 20,000 मुधवा देस प्रधान जी। प्रधान जी पालागी, हमरे बाबू के बहुते तबीयत खराब बा, कुछ मदद कइ देतेन। अरविंद, दे के 15,000 दे। ए मर्दवा, पकड़, तहूँ याद कर दे। जा इलाज करवा ले अच्छे से। ठीक बा प्रधान जी। का गिराई के जाबा कहाँ, एही धरतिया पे रहबा कहाँ, अपने का हो प्रधान? हाँ भैया। अरे यार प्रधान। हाँ? घर के प्राइमरी स्कूलिया में जाए के टाइट होइ जाता, पढ़ाई लिखाई नहीं करथन मास्टर है। अच्छा। ऐसा बा, तै गाँव के नजर मसीहा बना चाहत है? ठीक है। ए अरविंदवा, 5,000 के मुँह मारो, हटावे के। समझ गया। चला यहीं में उठाए। गाँव के भलाई लिए बात तो करत रहन। ठीक है। स्कूलिया में जाए के लिए टाइट हो जाता नहीं। तै ना समझबे अरविंदवा। जाए सरकारी स्कूल में अगर हम टाइट होइ जाब, जौन तीन ठे अपन प्राइवेट स्कूलिया चलता, ओकर का होई ससुर? जब सब सारे बैकुंठे चला जाए, तो अपन पतरिया के चाटे सारे। अच्छा। मान के प्रधान, तहार दिमाग तो कंप्यूटर से तेज बा।